गुरुजी हमरे कहे यहाँ हर 15 मिनट में एका ऐसे चोकत रहा। हे अयो। अरे, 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 अरे बाप रे। ऊ, ऐ। अरे, अरे। बोल, दिल छोड़बे कि नहीं? हाँ, छोड़ दे, छोड़ दे। तेज से बोल, दिल छोड़बे कि नहीं? हाँ, छोड़ दे ना। बस। हमका लागे एकदम बज छिनरे निकल गया। अरे छिनरा नहीं बोलते पगला, प्यार किया तो डरना क्या, समझा? अब जैसा जैसे धागा खोलब ना, ऐसे देखा, ओकरे ऊपर ना पूरा मंतर बांध के धागा बांध ले बाटे। धागवा से? हाँ, जैसा तैसे धागा खोलब, ओसा तू ऑटोमेटिक चल के ना हमरे लगे चली आई। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। प्यार करब ओसी, ठीक है? चल जल्दी। चलो। चलो। अरे भैया, तू तो देख लियो। या गुरु महाराज, अगर जहाँ हुआँ आ जाए मालिक, डील पकड़े आ जाया। चेला? हाँ गुरुजी। अरे का होता है यार? अरे गुरुजी, कहत ही। हाँ। पहिले नवरत्न, जौन पिछले नवरत्न देखा, ऐसी लाइन लगी रहत रही, कितने आदमी बैठे बिना जगह नहीं पावत रहेन। पता नहीं का होइगा, एको आदमी नहीं आवत है। का बताई यार चेला यार, यार हमरे खुदे समझ में नहीं आवत बा। पिछले बार नवराता में जानता है, 3.5 लाख रुपये के धंधा हमार भा रहा ना, अब की 3.5 रुपया के बोहनी नहीं भई बाटे। अरे गुरुजी, हाँ। मेरे पास एक दिमाग बा। अरे बताओ चेला, बताओ। कहत है कौनो के ऊपर ना हो, हम कह देता भाई संझवा भरे में खुदे बेटा पोता ऐसे, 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 ऐसे करत ही तोहरे लगा। तई सारे हमरे संगे सहर रहत ते हमार चेला बन गए। माने के परी जौने दिन हम संन्यास लेब ना, वो दिन तक गुरु का पद संभाल लेबे। चल ठीक है, अब यह कह के गुरु देखा। महाराज की जय हो। हाँ, बस, बस, ओवर एक्टिंग नहीं, बस, बैठ जैसे चुपचाप। चल, ई बताओ, अपने गाँव कैद करा जाए कि गाँव छोड़ के करा जाए? बगले वाले गाँव में कह देते हैं। बगल वाले तक यार मंतरवा हमार पहुँची नहीं पहुँची। अपने गाँव में कौनो कह देते हैं, वहीं कूदे। ये क्या है? गुरु का आदेश हो तो उड़त चिड़िया पकड़ ले। गुरु का आदेश हो उड़त चिड़िया पकड़ ले। ओ, माता देवी आई रे ना। आवा हमरे हो ना, हमरे दुआरिया में हो, आई के बैठा ना हो। मौन बाबा आई जाते हैं। मसान बाबा कहाँ बाटे? गुरुजी हमरे कहि दे, उड़त चिड़िया पकड़ ले। अरे चेला। हाँ गुरुजी। अरे रहे दे, उनका चुने खाई देता, बहुत गर्मी पड़ती बाटे। चुने खाई दे? हाँ, चुने खाई दे। ठीक है, हमरे गुरुजी कहता है तो हम चुने खाई देते हैं, जा आज से आजादिया। चेला हो। हाँ गुरुजी। एका पकड़ा, तीन बार घुमावा। या गुरु महाराज, जहाँ हो वहाँ ध्यान दे दिया। बहुत दिन बाद नवरातम में तोका याद करे बाटे। याद ही, याद ही। हाँ तो ठीक है महाराज, एकदम बिल्कुल बराबर। अब की हमका ध्यान दिया, ध्यान दे भाई, ध्यान दे भाई। ठीक है, एका हमका द्या। का भाई महाराज, एका चार दाईं घुमाई दी ना। अरे, कौनो बात नहीं। सुना। हाँ। अभी जानता है, जई बार एहमे कोचब, हाँ, हाँ, गुरुजी। तई बार हाँ। बीमारी, बीमारी। पड़ोसी के ऊपर समझ ला चलई जाई। पट्टीदार? हाँ, वही पड़ोसी पट्टीदार, जेका वही धंधा रात में करई का है, कमाई के बा अपने के बस खाली। अब ये, हाँ, अब ये चलत ही कोचे, आ देखा, अबहीं संझा से लइके अबहीं भरे घेरत अपने के हेरत हियाँ तक चला ही जान लिया। यही दुआरा पैसे गोल गोल नहीं। हाँ, चला, जय हो महाराज। बस, बस, पकड़ के, पकड़ के, पकड़ के। अरे छोड़ावत क्या, पकड़ हाथ, हाथ पकड़। अरे गुरुजी। हाथ पकड़, कस के पकड़े। लागत है जादू काम करत है। अरे भाई, कस, घुस गए। कस के पकड़, कस। नहीं घुसन ना। भाग, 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 किन्ना भाग, किन्ना भाग, लग भागत या। बहुत झटका मारत या है गुरुजी। रुक, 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 एक बार। बस, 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 बस गुरु। बस। अब जान ला चेला, अब एक्कौ चूर उड़ ना पाही, जान ला। आ सुना चेला। हाँ गुरुजी। अब इनका हर 15 मिनट में 10 बार इनके चोंकत रहे। हाँ, ई जान ला, संझा भरे में अपने पास मनई आइ जाए, चाहे चल के। अब हम जा कहूँ गुरुजी, हमका पटक देस तो? ना, अब हम जात ही खाना पीना खाए, और तोहार काम है इनका बैठे बैठे हर 15 मिनट में इनका पाँच बार चोंकत रहे, ठीक है? ठीक है गुरुजी। हाँ, ठीक है। जय हो भवानी। गुरुजी हमरे कहे यहाँ हर 15 मिनट में एका ऐसे चोंकत रहा। हे। अरे, ये पेटवा कावा मार कोचत बाटे। ऐ। अरे बाप रे, तो और मार कोचत है। अरे भगवान हो, का करी? अरे माई रे, अरे माई रे, कान निकाल, हमरे बहुत कोचत है, बहुत गड़त है। अरे। अरे यार, एकरे पिरातो है कि नाही यार? पिरातो रहता है कि नाही? अरे हमसे का मतलब है, हम तो चौंके से मतलब है, गुरुजी कहूँ कहे यहाँ का करब। उई, अरे की कोचत है? अरे बाप रे, कहाँ जाई? अरे राम रे। उई, उई। ये, ऊ। अरे राम रे, कहाँ जाए? ए, सुनत हा, केहू जने अउबे? अरे माई रे, अरे। आई। आई। अरे राम रे, मोरे का भवा, का भवा, उठा पहिले। अरे का निका, हमें बहुत कोचत बाटे। अरे राम रे, अबे हम चाउर पछोरत रहे, पता नहीं का होइ गया है। ओए, अरे राम रे, तू का बैठा लगा था? अम्मा के बोलाउबे। ओए, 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 राम रे, अरे राम, राम रे, अरे राम हो। ओए, का करी भगवान, हमरे कुछ नहीं समझ में आवत। अरे बाप रे, अरे राम, अरे राम, अरे अम्मा। अब भाई तू चाउर पछोरत रहो, भैया, अरे का होई, का भा, का भा? अरे ये चाउर पछोरत पछोरत हमरे पता नहीं का बहुत कुछ, अरे, अरे राम रे, अरे राम। चल, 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 चल। अरे। का भा बेटवा? पता नहीं बाबू का बस चाउर पछोरत हन, बैठी रहन, पता नहीं का होई के लोटे लागिन अचानक में। अरे बेटवा, अब सबेरवा तो ठीक ठाक रहिन यार, खाइन पीन का ऐसे बतिया होई गया अचानक? अरे हमरे समझ में नहीं आता कैसे होई गया पूरा एकदम। एक बात कहे बेटवा, नवरातम चलता है। हाँ। ये कौनो से देख नहीं गवा कि ये लोग कायदे से खात पियत हैं। हाँ, सही कहा। और कुछ कराए धराए देहे हैं। तबे नहीं पतोहू हमार एकदम ठीक ठाक रही है। एक काम करा, जाए के कहूँ से गुनिया हेर के लियावा, ओझा। हाँ, ठीक है। हाँ, जा। ऐसी क्या चीज है जो बच्चों को डरा रही है? हमें शेर को डरा के दिखा। पट्टीदार हमारे खा पियब देखा नहीं जात बाटे, जैसे नवरातम लाग वैसने हमरे घरे में भूत करवाए हैं। चल ते ओझा लाया, महू तुरंतन जौन भूत करवाए देब कि जानी जही। चेला। हाँ गुरुजी। का भा, काम होई गवा? हाँ महाराज, कमवा होई गवा। एका फिर धई दा, का चाहत हा कि गाँव को मनई जान जाए? नाही। ई बताओ, मंतरवा काम करी कि ना काम करी? मंतरवा काम, अरे गुरुजी, तोहार मंतर ना काम करी तो बेकार है। हाँ, यह जान ला, आज आवाज से लई के पूरा 9 दिन, हाँ। ई जान ला, हियाँ भीड़ लागे चाही। और एक एक जने का काल चाट आलू और लियाओ, और वही मई से पकड़ पकड़ चोकब, और हियाँ भीड़ अपने दुआरे लागे चाही, ठीक है? हाँ गुरुजी। हाँ। बाबा! बाबा, आइए कौनो। का बच्चा, बैठा इसे। बहुत बड़ा संकट में पड़ा है बाबा, हम तुहिन बचा सकत है हमका। अरे तो हम बाबा तो हइये ही, हम तो बचउबे करबे। अब बतावा संकट क्या हुआ बच्चा? बाबा, मोरे मेहरारू के पता नहीं कहे कोचत बाटे। अरे बाप रे, तो यार लागत है बहुत गंभीर मामला बाटे। और सुना, हाँ। ई जान ला नवरातम चलत बा। आ एमे केहू का घरे पट्टीदार आदमी केहू का देखा नहीं कही जाता है, भूत परेत सबई कराई देत हिन। का बचेला? देखा, देख ला, तोहरे घरे में इतना भूत बा, तोहरे हियाँ प्रवेश करस पहिले पहिले, और देख ला हमार भवानी गिर गइन तुरंत ही ना। चला, देखा? जल्दी, चला जल्दी। हाँ? चला, उनका सही करा फिर जल्दी। हाँ, तो सही कर त ये, चेला। हाँ। इनका भवानी के उठावा, और एहू के उठावा, थान का। और लाई ला सब सारा सामान लाई ला। और चला, चेला ठीक कई के आई जाए घरे। चला। अलख निरंजन। अलख निरंजन। चलो बच्चा। बैठो बाबा यहाँ पे। हाँ। बैठ चेला हो कहती। चेला। हाँ महाराज। ई घरे में इतनी बड़ी चुड़ैल ब्या ना, मालदनी भूत बाटे। बैठाई दे, बच्ची को ही कहि बैठाई दे, सब जने इधर चली आवे। चेला। हाँ महाराज। अगरबत्ती रखा। एका बान्हत ही, एका जाए न दिहा। जाए न देब महाराज, टेंशन न लिहा। मालधनी भूत आ, एका पूरा बान्ह के यहाँ रख देत बाटे। मलवा ढेर होई महाराज। अबे यार, तोका स्क्रिप्ट के बीच में हियाँ हँसाई छूटत बाटे, भूत आ भूत। ठीक है, हाँ। पकड़, एका पकड़, एका भागइ न दिहे, ठीक है? इहे या मेन। धर एका हियाँ। तू कहीं नहीं जाती मेरे हाथ से तू। या गुरु महाराज, ध्यान दिया मालिक, देबै ध्यान, देबै ध्यान। ठीक है महाराज, बस तोहरे दुआ से आज हम फिर डील पर आई गई। ठीक है। के है मालिक भैया? हाँ, हाँ, महाराज बतावा। मालिक आप हैं? हाँ, हाँ। कहत ही तोहरे घरे में बहुत बवाल बाटे। बहुत बवाल है? हाँ, इतना बवाल है, मालधनी चुड़ैल है, जौन इतना समेट के एका लड़की के पकड़े बाटे कि उ छोड़े नहीं चाहत बे, एकदम डील पे से चमाट कैसे बैठ गई बाटे। अच्छा। हाँ, और साथ में पहलवान भी बाटे। अच्छा, पहलवानो है? हाँ, पहलवानो है। और जानता है, एक और चुड़ैल है, ओकर पता नहीं लागत या उ तोहरे घरे के या कि पड़ोसी घरे के आटे। अच्छा। हाँ, उहो ही चढ़ी बाटे। आ एका भगावे खातिर, हाँ, बहुत चौचा के डिमांड करती हैं। अच्छा, अच्छा। हाँ, काउ चाही? अबही बताई दे, नाहीं तुरंत बतउबे त मिली, नवरातम बाद ना मिल पाई, यही नवरातम में मिली। ठीक है, एक ही बोकरा मांगत है। अच्छा। और एक बोतल दारू मांगत है। एक बोतल दारू? हाँ, इतना मार 2.5 महाराज, कच्ची की पक्की? अब ओका चाहे जौन दइ दे, बस दारू से मतलब बा। मतलब। हाँ, नहीं मिला के भांग दइ दे, पी के लुल्लियाइ जाए। अच्छा, अच्छा। हाँ, उहे वाली दारू दिया। और जानता है, दक्षिणौ लागी। अच्छा। 1,00,051 रुपया मांगत या, नहीं तो जाई ना, मालधनी भूत आटे। वो 10 लाख रुपया लइके तो तोहरे घरे आई बा। 10 लाख लइके? हाँ। चला ठीक है भैया, हमार पतोहिया नीक हो जाए, लागी जौन लागी। महाराज, हमरे पतोहू के ठीक करा। हाँ। और पहलवान का लंगोट। हाँ। और का कहा थी, गांजा। हाँ, एक चिलम। एक चिलम। और जितना लागी, आप जितना बताया है महाराज, उतना हम लियाइ के सब देब, लेकिन हमरे पतोहू का ठीक होई चाहिए। अरे तुरंत ठीक होई, अबही न हियाँ खड़ा कई दिन तो बताया काऊ महाराज, हम हियाँ आए बाटे। चीज तो नमो हम आपके सुने रहे। महाराज, तोहरे चक्कर में चुड़ैल हमका मारत है, एका जल्दी भगावा। अरे अबही एका ऐसे पकड़ के ना, हद ऐसे पकड़ के ना, मलिया ऐसे ऐंठ देत ही, ऐसे करब। अबही परपराए के अबही छोड़ के डील ना भाग गई ना अबही, तो बताया तू का बाबा ही हम। चल। ई दहिनाती यहाँ का करे आए हैं? अरे चुप रहो, अबही बतावत ही काहे बिना आए, देखा महाराज, था? का बतावा, हम कहीं जनते नहीं। अरे उ गरियावत या चुड़ैल या ना। अरे चुड़ैल या भैया, हमार पतोहू यह चुड़ैल नहीं ना, परेशान यह चुड़ैल पकड़े है तो करी का, हम लोग खुदे परेशान है। महाराज देखा जल्दी से, देखा बहुत, बहुत पीरा है। बस, बस वही करता है, एका देख ला, यही चोटाई बान्हत बाटे, यही के बान्हत है। काली डिलियाई हो ना, भैरो थनवई हो ना, एतनी जुनियाई तू छोड़ा दे, तू डिलियाई हो ना। अबही छोड़ दे तू ये कई तू डिलियाई हो ना। भैरो बाबा हम तोहका तो याद करे अहिए कई डिलिया तू छोड़ देता अबही हो ना। बताओ तो के है, कहाँ से आई बाटे, जल्दी बताओ, नहीं तो जान लेही ऐसे पकड़ के मूड़ी ऐसे सिमार देब, ऐसे खतम हो जाबू तुरंतै तू। तोका काहे बताई दहिनाती? मारत यह यार। अब ओका हम का करी, हम तोरे चक्कर में एक रापड़ मार गए। रुका रहो। ए अबे हल्के में हमका लेत रहे, सोचत यहाँ कि ऐरा गैरा नत्थू कैरा ओझा तो हइये याटे, झोला छाप हमका समझे आए ना। मारा लबान तोड़ दे। पकड़, भभूत पकड़, हियाँ आ। चेला, हाँ। बस यही लगा रे, धर ही भभूत। यो गुरु, आज एकरे डील पर से उतार दे तो। हाँ, तुरंत अब उतार दे। उतर जा। यो। बाबा, भाग जाते, छोड़ दे। बोल, डील छोड़बे कि नहीं? हाँ, छोड़ दे, छोड़ दे। तेज से बोल, डील छोड़बे कि नहीं? हाँ, छोड़ दे, अब ना हुए। बस। छोड़ दे, मुड़िया छाड़ दे। बस, छोड़ के भाग गए चेला, चली गई, भाग गए। हाँ, चली गई, का समझे, झोला छाप समझत रहनी तोहार चुड़ैल। अरे, यही बरे तो हम तोहरे लगे लियाए हैं कि काबिल ओझा हा, तोहिन भगाए पउबे। मारे गर्दा कइ दिन। अब लेकिन एक बात ध्यान दिहे रहा, परसों जौन जौन कहे बाटे, लियाए के पहुँचाए दिहा ना, एका 3 दिन खातिर भगाए यही बस। बतावा, बतावा बाबा जी से। ठीक है बाबा, हमार पतोहिया ठीक हो जाए, तू जौन जौन कहबे हम तौन तौन तोहरे अब ठीक होइ गए, 3 दिन तक इनका कौनो दिक्कत ना होई। लेकिन हाँ, 3 दिन के अंदर अगर देना बहाना लिया के दे देबू, तो इनका सारी जिंदगी खातिर हम गंगा पार ले जाब, छोड़ियो भाई। चला, हम ले ठीक है बाबा, सब तोका मिल जाई। हाँ, ठीक है, चल चेला, जा, जा बिटिया, भाग जा, जाओ। महाराज, चला। कुछ ले लेते आ। अरे चला, ले यहीं खुदे दे हैं। चला। हाँ, चलो। अरे महाराज, ऐसे झूरे हाथ चला आया, कुछ लिहा पिहा नहीं यार। अरे ससुर, ले के का जरूरत यह है? इतनी गजब लड़की रही ना, उसके ऊपर तो हमारा दिल आ गया यार, ऐसे फिसल गए हम तो एकदम से। तोहार दिल आइगा? हाँ, दिल आइ गवा ना, यही वजह से अब ओसी हमका प्यार होइ गवा बाटे, समझे? प्यार होइ गया है? हाँ। हमका लागे एकदम बज्ज छिनरे निकल गया। अरे छिनरा नहीं बोलते पगला, प्यार किया तो डरना क्या, समझा? अब जैसा जैसे धागा खोलब ना, ऐसे देखा, ओकरे ऊपर ना पूरा मंतर बांध के धागा बांध ले बाटे। धागवा से? हाँ, जैसा तैसे धागा खोलब, ओसा तू ऑटोमेटिक चल के ना हमरे लगे चली आई, तो हम प्यार करब ओसी, ठीक है? चल जल्दी। चलो। अरे यार, चेला, बैठ, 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 बैठ। हाँ महाराज। चेला हो। हाँ महाराज। तोहका हमरे ऊपर शक होत बा, हैं, कि गुरुजी कुछ कइ नहीं सकते, माल पानी नहीं लेन, फ्री में केहू काम कर चला आएन, ये शक होत बा? तो कौन शक होई हमें, अच्छा बतावा। अच्छा रुक जा, देखा भाई, हम ओका जैसा डोरा खोलब ना, ओसा तू तुरंत अपने घर से ऐसे निकरत आई ना, ऐसे फाट परी ही आई। ई डोरवा खोले से? हाँ चेला, हल्के में काहे तू लेता है? दिखाई तोहका? दिखावा तो। देखा, इसे ध्यान से देखा। ए, शुरू करी? हाँ गुरुजी, खोला, खोला, खोला। शुरू करी ना? हाँ, खोल दे। बस ये देखा, ये। देखा चेला। गुरुजी, डोरवा बहुत बड़ा है। अरे डोरवा बड़ा है तो रस्तवा तो बहुत बड़ा होई ना ओकर। हाँ तो जितना रस्तवा बा उतना बड़ा डोरवा बा ना। देखत रहा, आवत होई। अरे महाराज, खुलता है। अउतिन होई। या खुली का जाता तो लगे ना आवे, हमको भाग जाए दे। नहीं, नहीं, खड़ा रहो, खड़ा रहो, खड़ा रहो। महाराज, चढ़ जाए ऊपर हमरे। अरे, आवे दे, आवे दे, ऊपर न चढ़े। ए, यह देखा, आई ना, आओ। अरे, डेरा ना, कुछ खाई ना जाई। बैठ, बैठ, ऐसे बैठ। पकड़ एका डोरा और जाते आराम से। अब हमार सब जने कुछ चीज बात तीत यह है, ठीक है? कुछ देर बाद आए, जब बुलाओ महाराज, तब। अकेले, अकेले। तब बे, तहूँ चाही का? तब। चला जा ससुर, नहीं भाई, चप्पलवा उतार के मारब सारे, सही हो जाबे। हमार त हियाँ लात लगते ही नहीं है। काहे ओका मार के भगाई दे है? अरे वो बेकार बाटे, ओका बाद में बात करब। और सब ठीक बाटे? हाँ, सब ठीक बा। अच्छा, हमसे बियाहवा करबू? हाँ, कइ ले। चला ठीक है, हम बहुत अच्छा देखाई थी ना? हाँ, तब ठीक देखाता है। हाँ, तो ई बिना तो हम भूत झारे बिना आइन रहे। अब ठीक है, हम तोका बहुत पसंद है। चला ठीक है, जाए अब। कहता तो गिरा कचर दे। का बकत बा यार, एकरे ऊपर भूतवई तो नहीं आई के बाटे। ई बतावा, होशो हवास मा हा कि चुरैलिया बहिनो चढ़ी बाटे? मुड़वा बैठे कहता का? अच्छा ठीक है, ठीक, जा, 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 हम समझ गए। जा। बैठ जाई तो मुड़वा पे। नाही, अब तू जा, तोहका जाए कहत है, जा, जा। का बताई यार, हमका लागत है ससुरी, ई चुड़ैलिन के भेष में आई रही का? अरे बाप रे ससुरवा। चली भाई, नहीं कहूँ भूत प्रेत हमहिन के पकड़े तो ओझाई हमार निकल जाई। बाबू कहाँ गए? मोर मेहरारुआ नहीं। हम का जनी ससुर कहाँ गए, तू एक ठे मेहरारू नहीं देख पावत हा। कहाँ गए? पता नहीं कहाँ चली गई, घरे पूरा हेर डे मिलती नहीं, पता नहीं कहाँ। करत रहन तब ही देखानी नहीं, तब से हेरत ही घरे भरे पूरा। हम तो देखत ही घरे में बाटिन नहीं। कहूँ देखात नहीं है। अरे तनी ध्यान देवा करा। या है, आई गई। कहाँ गए रहू? कब से हेरत ही। का हुई? कहाँ गए रहे हो? ऐसे एहमुर ओहमुर मनकती रहा थी, जौनी मुँह देखा। कहत ही कहाँ गए रही, कुछ पता लाग? अरे हम का, हमहिन घर में रहित का दिना भाई, तू सब रात देखबे नहीं करता कहाँ जाती अरे हम देखबे कि तू देखबे कहाँ जाती हैं, आवती हैं? पता नहीं कहाँ गई हैं, आई यहाँ देखत हम घूम के। कुछ बताएस? नहीं, कुछ बतावत नहीं आए, खाली वहीं जाके बैठ गए हैं बस। और तब वहीं हेरत रहे, जौन कुछ पता ही नहीं रहा, और वहीं आइन गए, पूछत ही, कुछ बोलत डोलत नहीं है। कुछ नहीं बोलत डोलत है? नहीं, लेकिन हाँ, लेकिन अब इनका जौन है देखे रहे के पड़े है सब जने। तोहारी जिम्मेदारी बनती है। हाँ। इन पर बराबर नजर डाला। ठीक है, अब रोज कहाँ जात यहाँ, कहाँ आवत यहाँ। हमहू चला जाई थी कुछ काम से, और घरे में तोहका रहाई का है। हाँ। बराबर देख रेख करा। हाँ, बराबर इनका देखे रहे, हाँ। कहाँ जाती हैं, कहाँ नहीं। देखे रहे। हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे हमार रानी, तोहका हम बतावा, इतना मेहनत करे तब जाके तोहरे ऊपर मंतर फूँक पाए। अब जल्दी से घरे से निकरा, अब आवा हमसे मिले बिना खातिर, जल्दी से आवा। ये बस, अवइन वाली यहाँ। हाँ, अब आवा जल्दी से। बाबू, यहाँ देखा, कहाँ जाती हैं, देखा। कहत ही बेटवा, इनके ऊपर बराबर नजर रखा, चार पाँच रोज से हाँ। एन ऐसे गायब रहत है। ऐसे गायब रहत है, अब आही मुजात यहाँ हाँ। वही कहती है, और चल के इनका देखा, पता करा। चला जल्दी। चला। चला, चला, नहीं निकल गए। हाँ, निकल गए। पूरा नजर रखे का। वह जाती है, देखे, नजर रखे रहा, बराबर नजर रखा, देखे रहा कहाँ जाती है, देखे रहे बेटवा कायदे से, देखे रहे बेटवा। हाँ, हाँ, नजर डाले रहे। आज चार पाँच रोज से गायब रहा, आज पता लग गई। अरे मोर रानी, जल्दी तू आवा, तोहरे बिना मन नहीं लागत है। आई गऊ? हाँ, आई गया। काहे बरे बोलाया है? अरे, इतना प्यार मोहब्बत तोसी बा कि काहे बिना तोहका बोलाई ना। एका रख देइत बताई, बहुत संभाल के, इही में तोहार जान बाटे। एहमा? हाँ। हम ना, हमरे में नहीं है। अरे, दुइनो में बाटे। ई ओझवा के लगे का करती है? हाँ, बैठी तो हैं। हाँ? हाँ, बैठी हैं। बाबू, आज एक हम जान से मार डब, पहले बताओ। नहीं, नहीं, रह दे, रह दे, रह दे। रह दे। पूरा देख लिया कि आज का होत है। हाँ, रह पूरा एका देखा, गौर करा, बस से देखत रहा। कहत ही, हमसे प्यार तो बहुत है। अब चार पाँच दिन से तुम मिलू नहीं, हमार ऐसे जीव ऐसे गदगद हो जात बा बिना तोहका देखे। एक चुम्मा दई देतू तो हम समझ में आ जात कि तू हमसे बहुत प्यार करत हो। चला ठीक है। हाँ ठीक है, बहुत मजा आई आज, हमार प्यार सफल हो जाई। इतना दिन तोरे पीछे पूजा पाठ करे, आज तोहका हासिल कई लेबै। चला ठीक है, चला आँखी मूना। हाँ। यह करता है। तू हमरे ओझाई करता है। अरे घरे, घरे जा, चल घुसुरी। अरे छोड़ दे, अरे, अरे, अरे मर जा भाई, अरे, अरे। इनका आज हम मार डाउ, बिना मारे छोड़म ना। ई का है बेटवा? इहे, ये लागत है बाबू, सारा खेला लीला ही का है। इही से ई पूरा माया जाल रचे बा ई ओझा, इही से पूरी लोफड़ई बहतड़ई करत बाटे। इनका पहले निकाला मुड़िया का, फेंका। देखा, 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 यही में है सारा गुण। हाँ। देखा, यही का हम ले। ई हम कहाँ आइ गए बाबू? ई कैसे हम इहाँ आइ गए हैं? अरे, तोहरे भूत पकड़े रहा, वही ओझा के माया जाल में फंस के रहू दुलहिन। ई के आटे निचवा? अरे, ओझा रहा ई। उहे ओझवा तोहका जौन है भरमाए के ओझवा तोहका सब भरमाए दे रहा, भरमाए के हियाँ लिया आए रहा है। जादू टोना कइ दे रहा दुलहिन तोहरे ऊपर। हम सबे घरे में हेरी है, तोहर पता नहीं, तू हियाँ ही आवत रहू ओझवा के लगे। चला ठीक है, फिर चला अब घरे चली। हाँ, चला। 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 तो हेलो भैया हर्या, नमस्कार। हमरे चैनल में आप सबका बहुत बहुत स्वागत है। तो भैया हर्या, आप लोग वीडियो पूरा देखिन लेहे हैं। तो हमार लोग के भैया वीडियो बनावे के उद्देश्य यही है कि नवरातम चलता है, सब लोग भैया ओझाई बैदाई करावत बाटेन। तो एके बनावे के भैया उद्देश्य यही है कि अगर आप ई चीज़ में इंटरेस्ट रखत हैं ओझाई में, तो भैया अपने बिटिया बहिन का आप जहाँ लियाए के जइहीं, वहाँ आप खुद खड़ा रहिहीं, आप अपने सामने सब कुछ देखिहीं कि का होता है, का नहीं होता। नहीं तो भैया हर्या यही होई। ई तो हमार लोग के भैया काल्पनिक वीडियो बनाए बाटे, लेकिन असल जिंदगी में भैया यही चीज होत बा। आजकल होत बा ई सब। ओझा गुनिया भैया नाम का भूत परेत हुआ है, बाकी मजा लेत हैं भैया आपके बिटिया बहिन से। तो हमार लोग के भैया बनावे के उद्देश्य यही रहा ना, आप लोग सतर्क रहें। का गुरुजी, सतर्क भैया, रहें? हाँ, बिल्कुल, आप लोग जागरूक हों। अगर आप कहीं ओझाई बैदाई के लिए भैया आप लोग लिवाए जात हैं घर के कौनो भी महिला का, तो आप लोग बराबर ध्यान दें कि आप हुआँ प्रेजेंट रहें। हाँ। और बराबर आप ध्यान दें। बाकी दुनिया में दुख सुख सबके ऊपर भैया पड़त रहत है। जरूरत पड़े पर हर दरवाजा तो भैया, आप लोग एक कमेंट जरूर कइ दें कि हमार लोग का वीडियो कैसा लागा है, अच्छा लागा है, कौन सीन सबसे बेस्ट लाग गया, उ चीज के कमेंट जरूर करिए। और यहू बता दें कहाँ से देखत है। भैया यहू बता दें कहाँ से देखत है और केका एक्टिंग सबसे बेस्ट लाग गया है। इनका मुन्नू मौर्य नाम है, इनका प्रमोद टेडी है और ये भैया चंचल वर्मा कॉमेडी है, इनका अपन खुद के चैनल बाटे। तो सब जने भैया अपने अपने टीम का हैं, तो जी आप लोग अपने इनके नाम से कमेंट करें कि केका एक्टिंग सबसे बेस्ट लागी है। चले भैया, धन्यवाद। धन्यवाद।